रुका तो, तोका बताई हम, हुआँ आवा। कहाँ भागत बाटे? पहले रुका तो, तोका हम बताई। हुआँ आवा। दादा रे दादा। अबे सार है यार। तो का उल्टा सीधा बोलता? का उल्टा सीधा बोलता? नागिन है तो भाई, नागिन। अरे, हमरा मुंह बंद कर दे अब। उल्टा कल कौन बोलता है यार? नई झुलनी के छैया बलमा दुपहरिया मनाइला हो। बाबू हो, हे बाबू। का बा रे? बाबू, हम नौकरी पाइ गए। नौकरी पाइ गए बेटवा, केथा के? बाबू, मास्टर के। मास्टर के? हाँ। अब बेटवा, तनखैया कितना है? बाबू, साया क जौन 100 रुपया, ब्लाउज क 150। ससुर के नाती, हम तो जानी पढ़ावे वाली नौकरी पाइ गया लड़कन के। अरे तो बाबू, इतनी नीक किस्मत हमार ना है ना कि हम सरकारी मास्टर बन जा, पढ़ावे लिखावे वाले हैं। तू तो पढ़ावे के समय जौन है कतौ गोबर कढ़ाया है, कतौ जौन आटे गेहूं कटाया। अरे तो फालतू जिन बोला, बताइ देत ही, और का करे लायक रहू हो तू? चलिए बतावे। स्कूलो ना जा देत रहा है। अरे फिर क्या, हमें तो तोका रोके रहे स्कूलवा जिन जा। हम तो ले डंडा तोका खड़े रहत रहे साले। अब भेजी स्कूले चली जा, बगिया में खेला, पत्ती बस्ता ढाई की। तो जाए जा बाबू, नौकरिया पाइ गए अब। अरे चला, जोन पाया ठीक है। एक दाँव पेड़ पे चढ़ा गिराए था, ससुर नाती बतावत है। बाबू भाई, तू पेड़ पे ना चढ़ा, मैं पलकी पे खड़ा है। हमार कहे मतलब हम जाने सरकारी ड्यूटी पाइ गया साले तू। अरे अच्छा ही बताओ बाबू, टेलर का मास्टर ना कहते हैं? अरे बेटो, हम अंतर है, ढेर अंतर है, समझे नहीं। अब खांची लइ चला, वो का तसला लइ चला, उ कोयर। चला ठीक है, जाते लेके आई थी। जा भाग जा ले। ए मोटकी, खाना लाओ। एक बात बता दी, मोटकी पतरकी निहारा जिन, ई रोज रोज का ड्रामा ना हमका नीक ना लागत। कौन ड्रामा है? रुक जा, तोका बता दे कौन ड्रामा। तोसे हमार जीव भी आए के बात है। अबे नाचत कूदत बाटे, हैं? रुका तो, तोका बताई हम, हुआँ आवा। कहाँ भागत बाटे? पहले रुका तो, तोका हम बताई। हुआँ आवा। दादा रे दादा। हमका मेहरारू मिल गया है कि खिलाड़ी मिल गया है। जब देखा फुल टॉस गेंद पाई नहीं कि छक्का लहाई नहीं। रहा तोहरा बाप के लगे, अब बहन हम जात ही। का कहे? रुका तोका हम बताई थे, रुका। अरे, कुछ ना करे। तोसे हमार जीव भी आई गया भाई, यो जान लिया। और लौट के दोबारा घरे आया जिन। के है? अरे के है? आए के आ भैया, रोज रोज पहुंचा रहा था, रोज भीखिन देत रहा तोका। अरे हम भिखारी ना वही। तो के है? गवैया तू? हाँ, हाँ, महीन। ई कौन हालात बना ले है? कौनो कुकुरे भिड़ रहे का तू? कुकुरे से ना भिड़ा रहे, चुड़ैली से भिड़ के रहे। चुड़ैली से? हाँ, वह जौन आपन बिटिवा बियाहि दे हमरे सथवा, कौनो डाइनी से कम बाऊ? अरे गवैया शांत रहा, का बा अनाप शनाप बोलत हा? अनाप शनाप बोलबै करब, जब हमरे साथे वैसे काम करत ही तो बोलब। अरे गवैया, हमार बिटिया ठीक रही ही। अरे ठीक नहीं, घंटा बाटी, मूड खराब कइ दे। जब देखा आए दिन धड़ाक धड़ाक मरते ही रहत ही, कपड़ा लत्ता फाड़ डावत ही। अब बताओ, कौनो तरह दिहाड़ी मजदूरी कइ खरीदी ते का से रोज फाड़े रहत ही। गवैया चुप रहा, गोहार जिन लगाओ, पर चला हम समझा देते हैं, जानता है। हाँ, तोका समझावे के पड़े, समझाई दे ना उनका, हम अपने घरे रखब ना, बताई देते। चुप रहा, चुप रहा, कहत है। का चुप रही, गाँव गोहार कइ देब हम, समझे कि नाहीं? अरे हम ही लगता है जल्दी समझा देब, गवैया हाथ जोड़ता ही, जानता है, हाँ। हाथ जोड़ करा। कैसो जीजा? देख ले बेटवा, जौन हालत बनाए हैं। का बनाए है यार? मूड खराब करता, बहिनी हालत हमार बनाए है। भैया, गवैया हम अपने लिए कहत ही, तोहका ना कहत ही। हम सोचे यार, कतौ पी खाए के साइकिल लग गिरा हो गया। वही चीज हम सोचत रहे। अब बोला ना, बताए जाते ना, बाप पूत के ठीक ना होए। हाँ। बेटवा समझाओ तनी के। का समझाइए? चलता ही। अब पहुँचा, आज होए पंचायत, जौन होए देखा जाए। कहाँ? घरे हमरे, और कहाँ? कौने पीछे में जीजा पंचायतिया रखे यार, तो बहन भाग हो गया का? साला एकदम बौरहिन पैदा करे है का यार? मैं ससुर का नाती, तोहरे दीदी मारे यहाँ। जा, जा जीजा, गलती होत रहा, देखा। हट जा, हाथ ना लगाया बस, हाथ ना लगाया हमरे, हम बता देते हैं, हम समझौता करे ना आए हैं, समझा कि ना? ए बेटवा। अधियौरे पे होए पंचायत, अब पहुंचा, समझा कि ना? ना जात ही आज हम दो क्वार्टर मार के जा, मार के उनका बहिया हो। ए, एक बात बताई, चला तू पंचायत बटोरा, हम सब आवत है। ये नौटंकी है, पीबे खाबे अपना, चार बात दूसरे के सुनाउबे। चला, आवा। बाबू हाथ गोड़ जिन जोड़ा, जाई जा। कहो कल्लू, का मुँह न लटकाया है, बोलाउबे अपने मेहरारू का? हम ना बोलाउब प्रधान जी, आप ही बोलावे। ए चटकीला भौजी। आवत है प्रधान जी। जल्दी आवा। कहो कल्लू, तू यार ऐसे आए दिन झगड़े करत रहबे, हम तोहार समझौते करत रहबे यार कि आप हम प्रधानी देखब। प्रधान जी वोट कथा भी ना देहे है। हाँ, बस ये समझौते करे खातिर। ए, हियाँ ना बैठबू, समझो कि नाहीं? काहे का? अरे यार, प्रधान जी कौनो भरोसा ना है ना, कब मारे लागा, हो कहती बैठा तू जा। ये कहती है चटकीला भौजी बैठे। तू ना ज्यादा आजकल बनत बाटे, इहो जान ल्या। का बनत ही? अरे यार, तू झगड़ा जिन करा, ई बताओ काहे मारू इनका? प्रधान जी, ये रोज पी के आवत हन, रोज ड्रामा करत हन, तो कई दिन बर्दाश्त करब, हम इतना ना बर्दाश्त कर पाउब। अब देखा प्रधान जी, जौन हमरे साथे घटता, हम एकदम जान ला सच्चाई बतावत ही आपसे। हाँ, बतावा। ई बतावे, हम मेहनत मजदूरी कई के दुपहरिया में घरे जब आई थे, हाँ? तो हमका खाना चाही कि न चाही? खाना चाहबे करे यार, मेहनत करता है। हाँ, तो मेहनत करते है तो यार, घरे आए तो का बा, लाठी डंडा से मारे लागत ही यार। प्रधान जी, इहो का बताए दे, साग सब्जी घरे। जय राम, जय राम। आई ज्ञान, हाँ, आई ज्ञान इनके बापा भाई। अरे यार भैया, कब भैया पहले ही बतावा, हमका तू तो करे अधियौरे पे, 1 घंटा अधियौरे पे लखत ही हम बैठ के हुआ। ऐसा बतावता अधियौरे पे चली पंचायत करवाई, और कल का बाप पूत बिटिया मिल के हमका वही ठोंकई लागा, के बचाए? अरे वो कह रहा है कि अधियौरे पे आया। काका, तनी आराम से बोला। चला ठीक है, समझौता होता है ना, पहले ही बतावा। हाँ। तू बिटिया पाले है कि शेरनी है? मारे हमका आँख करिया हो जाए, देखता है। ए प्रधान जी, हमका मौका ही मौका मारा थे जब मारा थी। बतावा, ये चुप मारे रहा, बोले ना ज्यादा। प्रधान जी, तई भैया न्याय करा यार, ई कावा शेरनी फेरनी बोलत है तू? हमार बिटिया इतना खराब नहीं ना। हम कुछ ना जानित प्रधान जी, हम इनका रखब नहीं, जाए अपने घरे पर। अरे ए तो जीजा, तू कम नाहीं ना, यो जान ले। का कम नाहीं न बे? का नाहीं कम है? अरे शिकायत ए यार, देता है। ओ खराब करे, आया ये पंचायत करे, झगड़ा लगवावे। ये हम चला जाए, सबको कैले पंचायत अरे है? नहीं प्रधान जी, हम तो कह दिया समझौता कह दे, अनहु कह दे, तई होश में रहवा करे। हमार बिटिया नशा थोड़ी क्यों मारे इनका? तो कौन गलती हम करे यही? कौन गलती करे यही? अरे चला। तो बतावा प्रधान से ना। हाँ, बताए तो प्रधान से। प्रधान जी। बतावा, काम कई के आई, हमका खाना ना देती, लाठी डंडा से मारा थी, ये कौन सहूर है? सीधा पिसाब रखे रहबे तब तो बना बनावा मिले। मतलब तू हमरे घर में आके देखत है, सीधा पिसान है कि ना? चुप अच्छा रह। बिटिया बताओ क्या क्या गलती है हमार? बाबू ना एक गलती बा। अब बताओ बेटवा देखा। अरे उ बाबू हम जानते हैं ये बेवड़ा है एक नंबर के, इनके गाँव में इज्जत नहीं ना। कल्लू। परा रहत हैं, कुकुर बिलार सूंघत रहत हैं इनका। कल्लू। साले, ए, इज्जत, ए, इज्जत के बात करबा? अरे, एक मिनट काका, ए, झगड़ा ना है, पहले बैठे, पहले बैठ। प्रधान नहीं समझावा ना। समझावत ही यार, तू सब बैठ लो। झगड़ा करे लागत है। इतना देरी देखा कहीं आ जाए पंचायत करे। प्रधान जी देख ला, तोरे सामने जब इतना ड्रामा ये करत बाटे, घरे में हम अकेले ही, हमरे साथ ये का करत हुई है? वो तो कल्लू को आँखिन देख के जनाती है, समझो। ये कल्लू जौन तू बियाह करे है ना, तू सारी जिंदगी मार खाबे। ई बताओ प्रधान जी, हाँ? तू हियाँ पंचायत करे आया है, बददुआ दे यार। बददुआ ना यार, जब बापे तावगर रहत, बिटिया सोचा कितना तावगर रहे। बतावा, इनका समझावे चाहिए, ए यहाँ दो चूड़ी और कसा है। प्रधान जी का समझावे, जब हमार गलती होता हम तो हमका समझावे। ए, अरे, हम प्रधान जी। मेहनत के कमात है तो उसके वही सबे खाना खिया, समझो। हे प्रधान जी, हाँ। हम तो कहब ना, हमार घर दुआर बंटवाए दे, आप अलग रहे, हम आप अलग रहे, सारे सुकून से रहे, कम से कम सारे कतौ से आओ, एक आध रोटी बनाओ, खाब, आराम से पौड़ जाओ। ढेर पगला जिन कल्लू, साथे रहा, समझे? अब तुहिन बियाह कर ली, मेरा तो तुहिन दब के रहा यार। अरे हाँ, मेहरारू से तो ना दब के रहा कि मर जा साला नहीं के, समझे ना प्रधान जी? अरे मरा वाली बात ना होता है यार। बेटिया, तई गम रखा तोहिन। कवन गम रखे? आए तो पहले दम बढ़ाए जाए, अब गम रखे। अरे गवैया, हम जानी मान ले तोहरे न गलती होए। काका, इनका समझावा करे, समझे, बढ़ावा जिन देवा करे। तू तो बहुत बढ़ावा देते हैं। शांत रहवा करा। अब बतावा, आज कैसे मारे यहाँ, बतावा, वही घेर्राए घेर्राए मारे घरे। कपड़ा देखा के। का करे मारू तू? का करी बाबू, रोज रोज किनका ये ड्रामा होई के बा। आज पी के आए, कल पी के आए, रोज रोज ये पी के आवे। अरे ये बतावा, हम आपे पीत है, तोहरे बाप के ना पी। ए जीजा, बाप के बात कैसे ए, ऐसे कैसे रे यार? तू सब पहले पंचायत। ए, प्रधान जी। ना है, हम जात ही हैं। अरे यार, हम पंचायत करा जा। हाँ, जब पंचायत कर दे, का फिर हुआ का दब्बा पी, तू यार कल उल्टा बोलत है। हाँ, तो हम आपे पीत ना प्रधान जी, इनके काय जलन होती है? अरे गवैया, बैठा, बैठे। बैठ, लोटता हूँ, बैठ। हम कहते मेहनत करत है, थकाई लाग रहा पे है ये। थोड़ थाड़ पिया जात, इतना ना पिया जात कि दुआरे पहुँचते मन उल्टी जाए। कब उल्टा ही, जैसे तोहार बाप उल्टी जात है, खेतवा मा। बता, बता, का फिर, का कैले? ए, का बैठ बे? जितना समझावत ही उतना तू खोपड़ी चढ़ा जाता है। अरे हाँ, उतना मजबूत तो खोपड़िया है ये यार, बैठ ले ना पोकी मर बे। मैं जनते ना। तय कर लो, तू का चाहता है? सारी जिंदगी खुदे बनावा खा? हाँ प्रधान जी, हम इनका ना रखब। तू बताओ काका। हम प्रधान जी इनका छोड़ के जाबे ना करब। ये इनके छोड़ जाबे न करी हैं। अरे हाँ, कौनो साला हमरे भूत पकड़े है, ओझा तबीज दइ देहे है ना, ओका हम लटकाए टहरी गटैया में। हमरे बस के नाई न महारानी, हम ना रख पाऊ। जब तोका छोड़ के जाब ना, तब तो छोड़बे, रखे को ता साथ दाई गर्ज परे रखबे तू। अरे बिटिया, ये जिन बोला कहत है तनी के, उनके निचवे रहा, दब के रहा चाही तोका। हाँ, इहे चीज हम कही थे, संस्कार ऐसा दे ना कि मनसेधु कहाँ मेहरारू करे कुछ। अरे मनसेधुआ के फर्ज पड़ा था कि जो ना तय कि पी खाए के ना आई, घरे के सर सामान खरीद के अरे लाई। तोहरो शादी होए, देखा जाए, समझे? अच्छा, ई बतावा। हम तो अपने मेहरारू के ना अपने मूड़े बैठा के रखा। अरे, बैठा के रखा। अरे, एक कंटा भाई तोका साले नहीं के चढ़ावा देता है, मतलब तू। प्रधान जी, हमार फैसला आज के आज होई अरे चाहिए। नहीं गवैया। अरे नहीं गवैया, का बा? यार काका, प्रधान जी जीते झंझट रहत यार, इनके सब का चाहता तू दुजने यार, हम तो कहा साथे रहा यार, झगड़ा लड़ाई जिन करा, तू तनी कम पिया करा। देखा, मंजूरी ही पे होए। कहीं पर? आज के बाद हमका मरिहैं ना। आज के बाद तू दारू ना पीबे। पिया करबे तो हिसाब से थकाई दूर होई जाए बस। अरे वह हिसाबे भी रहत है, लेकिन ये बेहिसाब है कह देत ही। कहा तो पहुँचते मान गिर पड़त है तू। अरे अब जवन कहा वह मान लिया प्रधान जी, और का बताई। प्रधान जी कुछ समर के चलाएंगे, दुआरे पहुँचने में उल्ट जाएंगे। हमार घर जो है इनका उठाए के ले जाए बिस्तर करी, इतना हमरे बस के ना बा, ठीक बा? अरे अब वह है लंबे लंबे जीप चलावा, रेती RES बस, और कुछ ना है तो। कहती का भैया, मतलब भर के पी ले, चुप्पे खाना पीना खा के सो जावा करा। हमरे बाबू खान। तोरे बाबू? ससुर के नाती मारब एक कंटा पैसा ले। हियाँ घरे जाए मार करे, समझे? हियाँ जिन करे भाई। अब प्रधान देखो का बात है साला ई। अरे का करी, हम समझौता करी तोहरो अब। बाबू, अबे ये तो हम समझाई ना बाबू हमरे होते ना भाई प्रधान जी ना, हाँ। तो तोहका से के जान ले बैठा ही ना देते न, तुरंते बहियौते न, समझे? ए प्रधान जी, हाँ? दुई गांव छोड़ के ऐसे लाइन तिसरके गांव में हमरे घरे बियाह कई देन। और वो नागिन दई दे हैं यार, रोज हमका डसत रहा है। कतौ चुड़ैल, कतौ नागिन, तू ये वाह, वाह। अरे, ये, ए भैया, अरे, कहाँ कहीं शांत रहा भाई। छोड़ देता, तो कौन बता? बैठा चुपे, बैठा। बतावा, ये सार है यार। तो का उल्टा सीधा बोलता? का उल्टा सीधा बोलता? नागिन जाता भाई, नागिन। अरे, हमरा के मुंह बंद कर रहा अब। उल्टा कल तू ही बोलता है यार। अरे भगवान, का बताई, हम शांत रहा, का कही? पहले कल्लू हेमू सुना पहले। का बा? हम हाथ जोड़त ही भाई, हम पंचायत न करा पाऊ। जोन मन का तोन करा, हम जाते ही। हमका आज बाद बोलाया जिन इस तरह। ए प्रधान जी। पंचायत लगा देते। ना। ए प्रधान जी। का बा? हम कहते पंचायती चाहे करावा चाहे जिन करावा। हाँ। हमका लिया चल अपने साथे एक आध कमरा दे दे, हाँ? वहीं परा रात देखा साला मार दे, मुँह लाल होई के तुरंत। हमरे बस ना भैया, हाथ जोड़त ही। ए प्रधान जी, लिया चलो यार। बिटिया देखा, अब आजकल मतलब सब मनसेधू थोड़ बहुत पी लेते हैं, तो थोड़ा गम रखल चाही ना, मारे पीटे के ना चाही। हाँ दीदी, देखा हमेशा जीजा गलत ना रहते हैं, तो जीजा रहे ने तब जोन अटे तोरे तरफ बोलत रहे। अब देखा पी खा लेते हैं, चला ठीक है, चलत है। अब मारे पीटे वाला काम ना करा करा, जौन आटे अपने आदमी केहू मारत ना है। और का? अब हमेशा मिलजुल के रहे के चाही। बतावा, बाबू काम धंधा ना करता, अबे हम पढ़ते लिखत हई, घरे आके बैठबू, खर्चा पानी कैसे चले? अच्छा, एकरा मतलब हमरे गलती बा ना, हमें गम करी। और का, तुहिन का संतोष करे के पड़े, जानती है, एक आध दुइ दिन होइ जाए, ठीक है, जौन बोले सुन लेवा करा, जवाब ववाब ना देवा करा। दुइ बात सुनिन के रहा कम से कम ना। चला ठीक बा, जा, जा, फिर हम ना झगड़ा लड़ाई ना करब। हाँ, ठीक है, उल्टा सीधा ना सुनी कौनो बात हम। ठीक बा। ठीक है। चला बाबू।